लपेटे भैया, राम राम। राम राम भैया, राम राम। आओ भैया, बड़ा सन्नाटे में भाई। हाँ यार। मोबाइल चला रहे हो का? हाँ, गेम खेल रहे थोड़ा। अच्छा, अच्छा। भैया, थोड़ा ये हमका समस्या रहा है। समस्या का है? जब आओ समस्या लेके आवत। तुम्हरे पास चार समस्या हुई है, या तो तुम एक नंबर बीड़ी मांगे आए हो हमरे पास, या मसाला है, या फिर गाड़ी है, या सिगरेट। यही चार, जब कौनो काम होत तबहीं लबेड़ी भैया के याद आवत। ऐसे न कबो याद करियो, देखी भले लबेड़ी भैया कहाँ है, कहाँ नहीं है। कहते हैं कि घर मा है, लेकिन जब कौनो जरूरत पड़े, इनको कहते हैं मतलबी यार है। कहते हैं दुश्मन मिले सबेरे भैया, मुल्लो मतलबी यार न मिले है। तुम जैसे मतलबी यार बेकार हो आदमी यार है। जब भैया, लेकिन बात तो तुम सही कह रहे हो कि ये जान कैसे गए हो कि हमका जो है गाड़ी जरूरत है? गाड़ी का यार, हम लोग दिन भर आदमी चलाए थे, आदमी बीच भर ऐसे थोड़ा चल जाओ प्रधान है ना। हम तुरंत जान गए ना, तो कौन मतलब है, क्या बीड़ी मांगे हुए है, लेकिन बीड़ी नहीं मांगे तो गाड़ी मांगे ले लो। भैया, जाए के रहा थोड़ा भाई, गाड़ी कहीं तो जाए के है वहाँ। गाड़ी तुम्हरे पास रहे, का हो गए? हमार वाली गाड़ी भैया थोड़ा खराब है। हाँ, तो हम कहते हैं आप वाली चले, बढ़िया एवरेज देती है, तो हमारा ज्यादा एवरेज का गड़बड़ा है। यह तो बात है, तुम लोगन वजह से अपन गाड़ी बेच दीन है, जो बजाज वाली गाड़ी रहा है, वो बहुत कम तेल खाती रहा है। हाँ। फलाने मांगे, धमाके मांगे, अरे को जीतू मांगे रहे, सब दुनिया भर के मांगत रहे लोग। हाँ, ये हमारे वही का बेच के हम ले आए बुलेट है। अब वही का आधे लोग तो चला नहीं पावत है, आधे लोग पेट्रोल की वजह से नहीं मांगत है, हमारे खड़ी रहते। तो आधी गाड़ी बेच रहे हो? हाँ, बेच जा रहे हैं। महंगाई इतनी ज्यादा है, रिचार्ज इतने महंगे महंगे हो रहे हैं, सब महंगाई पूरी हो रही। अब देखो, इतने रहे आदमी है, उन्होंने अपनी लड़की शादी किया, सब रिचार्ज महंगे हो गए हैं, पेट्रोल डीजल महंगा, और इतनी महंगाई है गरीब आदमी की। मांग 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 के गाड़ी सब परेशान थे हम। हाँ, अब शादी में ये वही खातिर भैया जो शादी करे ना, हाँ। तो वही में जो रिचार्ज हैगा महंगा बा। अब उसी में रिचार्ज महंगा हुआ है। अच्छा। हाँ, सब जितना रिचार्ज सब है, सब इसीलिए महंगा हो गया है। ना कोई निमंत्रण, ना कार्ड, कुछ नहीं, खाली रिचार्ज महंगा हो गया है। अब बजट सबको देना पड़ा है इधर। अरे, बुलाते कम से कम खाना पीना खाते, वहाँ व्यवहार लिखाते हैं, तब तो यार मैं सही था। सही कह रहे हो लपेट भैया, तो आप सही कह रहे हो। कम से कम डबल कर देते थे रिचार्ज, तो हमको कोई दिक्कत ना होती। लेकिन कोई निमंत्रण ना, कोई कार्ड है। हाँ, पैसा काट ले। पैसा सबके, पूरी जनता को लूट रख दिया है। यही तो ना यार, सरकारी राशन में होता है, राशन फ्री मिल रहा, फ्री मिल रहा। हाँ। जो जियो पहले फ्री रहा बिल्कुल, हाँ। आदत अच्छा पहले बिगाड़ थे ना? आदत पहले बिगाड़ थे। हाँ, हाँ। जब आदत बिगड़ जाती है, तब कहा कि अब इतने नहीं, इतने लाओ। यही तो ना भाई, कुछ दिन बाद सरकारी स्कूल में हाल हो, यही तरह राशन में हो, जो राशन फ्री मिल रहा है। ये भैया, बीएसएनएल वाला कैसे का कर रहे हैं? बीएसएनएल वाला काफी सस्ता है। अच्छा, हाँ, वही तो। जियो से है। उसका नाम जियो रखा, बाकी मार डाला समझो सबको, हाँ, गरीब आदमी को। अच्छा, हाँ। और गाँव का बताते हो, राशन वाला? हाँ, राशन से फ्री राशन मिल रहा, हाँ। आदमी खूब ले रहा, खूब ले रहा, तो कौन सा देखना एक एक रुपया वसूल होगा इसका, हाँ। तब पता लगेगा जनता को, हाँ। हाँ, सही कह रहे हो। हाँ। जियो सिम जब शुरू शुरू में आई थी भैया, तो इसी तरह से बिल्कुल फ्री बैठते रहा, खाली आधार कार्ड भैया, वो 19 का रिचार्ज कर दो का भाई? रिचार्ज नहीं हो पाएगा यार। हाँ? अगर बुलेट चला ले जाओ तो चाबी दे तुमका। हाँ। कहाँ चलाओ, नहीं चलाओ? कहाँ भैया, कहाँ खड़ी करो? भीतर पीछे वाले कोठरी में खड़ी है। अच्छा। भुसैला वाले में, जहाँ भूसा भरा है। भूसा वाले में खड़ी है, अगर चला पाओ तो ले जाओ। चला का भाई भैया, ओका चला वाली तो दिक्कत है, वो वाली चला लेत रहे ना। अच्छा। ओका अब तो ये तो भैया आप सिखवा दिनो हमका भैया, ओका बताइए। सिखवा दे, आप फिर तो मुझे मांगा करियो यार, हाँ। हाँ? हाँ। या तो रोज रोज ना मांगो, कोनो व्यवहारी है तो कबो मांग ले, कोनो बात ठीक है। भैया, हम कहाँ रोज वही, हम तो देखो, जीतू हो इतना नहीं है भाई, जीतू हो तो ऐसे जा, भाई मुते हो जा, तो हगे हो जा, तो उनका मोटरसाइकिल चाहिए, हैं? आप सीधे साधे पर जा, तो आप उसका फायदा उठाओ। हम तो भैया बहुत, देखो, कितने दिन बाद यहाँ, हाँ, बहुत जरूरी काम रहा, तब हम आपके पास आए थे। ऐसा करो, चाबी ले लो, भूसा वाला में खड़ी है, भूसा उसा भरा है, भूसा कंडा वंडा है। भैया, ओका चला ना पाइबे, वही वाला के चक्कर में ना। अब वो एवरेज के वजह से है, देखो, अपन ही ले जाइबे तो ड्राइवर। वही। हाँ। यही मारे हमका बुलेट लेके पड़ा है, कि वो जो एरो ज्यादा है इसमें, हाँ। चलिए, अच्छा भैया, ठीक है, हमका थोड़ा जरूरी है। ठीक, ठीक। हाँ, जा रामडोल देखे जा। हाँ, ठीक, देखियो, रामडोल लाग बहुत बढ़िया। हाँ। एलपी कुशवाहा वही रामडोल लगवावत है यहाँ। हाँ, वही वाला, वही। हाँ, दंगल भी हो। देखो भैया, आ रहा है, कैसे गाड़ी मांगे हैं। जब हो तब गाड़ी मांगे। अरे, कम से कम कुछ शर्म करो यार, हाँ। मांग मांग अपनी गाड़ी खड़ी लेके दूसरे गाड़ी मांग रही। जाओ, ये हमारे नहीं दिन कहा। गाड़ी खड़ी रही, गाड़ी दोनों हमारे पास, बुलेटो है, बजाजो वाली गाड़ी है, लेकिन दिन है, ये तनिक आदमी है यार। अरे, कुछ शर्म करो यार, हाँ। रोज मांग मांग अपनी गाड़ी घर मा खड़ी, दूसरे गाड़ी तुम मांग मांग।